जाते बानी राजा अब तो हम नइहर, तू सम्हरा अपन घर। सुन के घर के कथा हमार माथा जाला जर, बात लागेला जहर। नाय भइया बाबू लोग, हम नैहरे वैहरे नाय जात हई। हमरे सहेलिया के ना लड़कवा के बियाह भा है, तो वही के बहुभोज ठनले हन, तो वह जात हई बहुभोज खाए, न्योता दे रही हमार सहेली कि चली आऊ। हाँ भइया बाबू लोग, यह मौका बा, यह मौका बा, पतोहिया नाय है भतरा काटिन ना, भाग जाई जल्दी, न्योतवा खा के चली आई, नाय तो कहूँ आए जइहें भतार काटिन तो रामो राम कहत है भइया बाबू लोग, हमार बड़ा निर्गत होई, हम्मे जाए नाय दीहें, इतना सज संवरी है, ऑनलाइन कपड़ा मंगाई, कुल हमार व्यर्थ निकल जाई। राजा ब्लैक तोहर दाढ़ी हो, लागे करजवा के काढ़ी हो। भइया बाबू लोग काव कही ना, काहे कहे हम कौनो नवा कपड़ा पहिनी थे ना, तो हमार बहुत गाना गाए मन कहत है, रामो राम कहत है भइया बाबू लोग। और आज खास करके ई में कपड़ा पहिने है ना, तो ई जी कहत बा एकदम गाना गाई, एकदम लहरदार, काव कही जाई नहीं, खड़ी होइके गनवे गाई। अब बिना दुइ चार गाना गाए हम जाब नाई भइया बाबू लोग, चलत है गाना गाए, तब चलित है। पिया तू तू की बोली ना बोला करो, मुझे माय डियर, my dear बोला करो। ओए होए। आम लेला, आम लेला, बेचातानी सरेआम लेला। हाँ? अरे मछरी के जैसे तड़फ जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। हाँ? अरे अखिया से नींद चैन दिल को उड़ाता है, सुनना है, अखिया से नींद चैन दिल को उड़ाता है, फलनवा के बेटा सपनवा में आता है। हाँ? पीठियो में काटाता, कमरियो में काटाता, दाएं बाएं दूनों टांगरियो में काटाता। हो गलिया गलिया से सटला, हमके मच्छर काटाता। हो मच्छरदनिया में सुतला, हमके मच्छर काटाता। जइहा जाबे आजमगढ़ बजरिया ए बालम, जइहा जाबे आजमगढ़ बजरिया ए बालम, ले ले अइहा, हाँ ले ले अइहा छेना के मिठइया ए बालम, ले ले अइहा। हाँ? हम नहीं जननी देवर घर में बाड़े, हम नहीं जननी देवर घर में बाड़े, दरवाजा है, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे। हाँ? तनी देखल करी हमरा के काम जी, न तो हो जाई प्यार ये बलाम जी, न तो हो जाई प्यार ये सजान जी। अरे तेल देब मंगनी, अरे नून देब मंगनी, मंगनी ना बलमुआ आपन देब छोटकी ननदी, मंगनी ना बलमुआ आपन देब छोटकी ननदी। हाँ? अरे बाप रे बाप, अरे भइया बाबू लोग, बड़ा देर होइ गया हो। का करी, जल्दी जाई, जल्दी जाई, तोहरे सब तो हम्मे बझाई लिहो, नाहीं तो पतोहिया आ जइहें भतरा काटिन ना, तो उन्हन हम्मे जाए नाहीं दिहें, भाग के जल्दी जाई, अब फटाक से खा के जल्दी आई। हे बूढ़ा टूढ़ा, यहरियन ताका हो, यहरियन। हाँ? अरे बाप रे बाप, जौन डर रहा उहो होइ गया। अब एनहन लोले लाल का नानी भतरा काटी हम्मे जाए नाहीं दिहें रे दादा। हमार ऑनलाइन कपड़ा लावे कुल व्यर्थ होइ गया रे बपई। सोचन कि जाब वहाँ हम्मे चार मनई देखिहें, लेकिन ये मोरी मैया अब्बे आज ही कूट उठबे। हे बूढ़ा टूढ़ा, हे कहाँ, कहाँ इतना मॉडल कपड़ा पहन के जात हुआ? ई पूरा टंगरी वंगरी देखात बा, लाज शरम तोहरा नाई बा बुढ़ंचा? हे पतोहिया, हमार रुआ के छेक ना करे, समझले कि नाई? हम यहाँ घर के बड़ी बड़का होई, ठीक बाटे? तो हमार मन कहत रहा पहिने कपड़ा, तो मोबाइलिया पे देखले रहली, तू मंगाए ने ऑनलाइन, ठीक बाटे? हमें पहिन के जाए दे, जात हई अपने सहेली के बेटवा के बहुभोज में, ठीक बाटे? अब खाए के चली आइब, आ तनहुन खरते ले आइब। हो देखा, हमरे दादा के माई का भतार काटो के रुआ के छेक ना करे, माने हमरे सब जब ऐसे पहिली तो उनके करेजवा फाट जात रहा है, हमरे माई का, हमरे भौजी का। माने ये बड़ी बड़कवा होते चाहे जवन करे, अरे जब बड़ी बड़का होई के घर के मानिया मांगी, माने ये बड़ी बड़का होई के या घर के मालकिन होई के जब ये नहीं कुल पहिनिया तो हमरे से पहिनम कवन बखत बा हो? हाँ, हाँ, बड़की जीजी, सही कहत हू, सही कहत हू। ई बुढ़ंची टुढ़ंची ना, जब हमरे सब पहिन ली था कौनो चीज है ना, तब कहत, "अरे, टंगरी देखावत हई, लोला लाल का नानी, हमार नकिया कटाए जात, हमार हाई होई जात बाटे।" अइया बड़की जिज्जी, अब नाहीं नकिया कटात बा बुढ़ंचो का, हैं? अब नाहीं नकिया कटात बा, छोट छोट कपड़ा पहिने पूरा टंगरी उंगरी देखात बाटे। ये बुढ़ंचो, चुपचाप मार के घर में चली जाओ, ठीक बाटे? कहूँ जाए नाहीं बाटे, जाए के हो तो साड़ी लुगा पहिन के जाए, ई कुल कपड़ा पहिन के हम नाहीं जाए देब केहू घरे। मने हमार नकिया कटवइबे हो का, हैं? हमार इज्जतिया मिट्टी मिलइबे हो, इतना दिन से जोगाए है अपन इज्जतिया, हैं? बुढ़ंचो टुढ़ंचो नहीं के। हे लोले लाल के नानी, मच्छर मरवा के बिटिया, तोहरे सबके मन कहे चाहे जवन पहिने के पहिने खाओ, और हमार मन कहे हम नाहीं पहिनी खाई हो माई लोग। ये बूढ़ा, जब इतना पहिने खाए के मन कहे ना, तो वैसे वैसे हमरो सबके पहिने खाए ओढ़े देवे के चाही। हाँ, रोक छेक नाहीं करे के चाही। हाँ, अपना दाई बड़ा पहिने ओढ़े दे, पहिने ओढ़े दे, देसवा का माई। हट हमरे गो, हट तो हमें जाए दे, देर होत बाटे। हे बूढ़ा टूढ़ा, जाए तो नाहीं देबे आज। ये बड़की जिज्जी, जाए ना दू, चाहे आज ही खून के नदिया बही है, लेकिन आज बूढ़ा के यह कपड़वा में ना घर से बाहर नाहीं निकले बा। हाँ, नाहीं तो हमरे सबके नकिया कट जाई, कट जाई, इज्जतिया नाहीं रह जाई, इज्जतिया मिट्टी मिल जाई रे दादा। हम नाहीं जानत रहन कि हमार बूढ़ी चिया से निकली रे बपई, गजब कई दिहिस। अरे तो ललकी टेंशन ना कर तोहन, हाँ, जब तक हम आई ना तब तक के बुढ़ंचो यहाँ एक कदम ना घुसका सकती और घर से बाहर जाए तो बतिया है छोड़ा। और ज्यादा आइस पैस करिहैं ना, बस यहीं धई के कूट देवा जाई। आखिरी बार कहत हई, हट, हट मेरे रास्ते से, मैं जाए दे। हे बूढ़ा, जाए तो जुर्रत न करू, हाँ, जुर्रत कहाँ से ना, जाए तो देब नहीं। अगर जो फालतू में कदम रखबू तो गोड़हड़ी ना हुआ छटकाए देहन दूड़ू ना, तो कहू का, कहू का। चुपचाप मार के घर में जाए के साड़ी लुगा पहन के आओ, तब जा, तुहें केउ नाहीं रोके बाटे, लेकिन यह कपड़ा में तुहें तो हम जाए नाहीं देब, चाहे आज जवन हो जाई ही। जात हई कह देबे बनवरिया, तोर मेहररुआ, तोर दुनु भैया हम्मे खूब गरियाइन, रोकिन, जाए नाहीं दीने बहुभोजवा खाए रे दादा। हे बूढ़ा, हे तोहरा रोवले धोले से ना हमरे सब पिघल नाहीं जाब, हाँ, पिघल नाहीं जाब। जाए तो नाहीं देब, नहु दहिजर के पूते बीचे में टोकिहैं बोलिहैं ना कि काहे नाहीं माई जाए दे है, तो नहु धइ के कूट देब हुई, हाँ, बचाओ ही अपने बेटवा के। भैया बाबू लोग, हमारा वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को जरूर लाइक करें और चैनल पर नए नए हैं तो चैनल को जाके सब्सक्राइब करें, क्योंकि ऐसे ही रोजाना आपको मज़ेदार वीडियो देखने को मिलेगा। अब देख लो भैया बाबू लोग, बूढ़ पुरनिया होइके यही हाल करत हैं, तो मने हमरे सब जवान होइके पहिन लेब तो कौन में बड़ी बात बा?